तो जल्दी जल्दी बहार ली, बहुत काम पला है वो। करे धनवई बहारबे कि का कहत हैं, मौसी आवत ही हैं। तो अदली मौसी आवत यहाँ तो। मौसी आवत यहाँ? चला देखा उनका पानी वानी दिया, का कहत हैं ना पहुँचे वाली है, तो का देखे आवत यहाँ, तू धान बहारती है। अभी इतना तो अभी हम कुछ ना करा जात, ठीक है? तो का कली आवत यहाँ, अपने घर ना लाई सकती, अपने घर चली आवत यहाँ। आवत यहाँ तो का देखा तो अपने घरे रहा देखे। काहे हमका देखे आवत यहाँ? देखे आवत यहाँ तो बहुत अच्छी है। हम बहुत नीक ना है या। अरे बहुत काम पला है, समझे कि नहीं? बहुत काम पड़ा है तो चलबे ना करबू? चला आवत है। चला ठीक है, आवा। बलियन के मौसी आवती हैं। ए, आवती ना, हमसे काम जा। हम ना जानती कुछ। एक तो दीदी घर इतना दूर है, भगवान, लगले लगले जात जात। एक तो आवत रहे हलबुल हलबुल, वही रास्ता में गिरी गया, गोड़वा टेढ़ हो गया। सोचे चला अब नई नई साड़ी ओड़ी पाउब। सो के गौना वाले कहे यहाँ कि पतोहिए बड़ी नीक ही है। और हमरे दीदी कहत रही, बहुत बखानत रहते इनके पतोहिए देखिए तो। अरे राम रे, तो गोड़ ओड़ से वैसे देखत है कैसे हो चला जाता है। का बताई, लगले लगले आवत आवत हालत खराब हो गया है। हे राम, पहुँच तो गए घर, लंगड़े लंगड़े, का बताई, ये देखाता ना है, बैठ जाता ही। अरे राम रे, पतोहिया, दुल्हनिया, के देखाता ना है। पानी उनी लेबू? अरे, ई का हुआ? पानी देता ही। ऐसे कैसे पानी दीन जात? हमरे हियाँ ऐसे में पानी पियावा जात हा। अरे भैया, का कोनो गाय गोरू भैंस ही का त ले आया धई के, अब गोदर कुल झर दिया, नहाए, नहाए वाए के आई, गंधात ना यही। नहीं, हमरे हियाँ ऐसने पानी पिया जात, बाल्टी में लेके ऐसे जो उझाल दे, पूरा ताकि शरीरियो पी ले पानी है। अच्छा, शरीरियो पानी पियावत है? हाँ। अच्छा, हम नहीं जानत रहे। अच्छा, का कले आए बाटू? आ यही तोहका देखे सुने ना, तोहरे दीदी हमरे बतात रहे, कहीं हमार पतोहिए बहुत नीक ही है। पर उन तो चली गइन घूमे। उन तो चली गइन घूमे, तू तो वहाँ। हाँ, हम तो वही। तो फिर ये बार सुने हैं कि चलते हैं कि साड़ी ओड़ी नई नई पाओ, जल्दी जल्दी आवत रहे, बाहर आई गई। खाली ले आए बाटू। तो न ली का? मतलब कि तू जौन तेलहे तेलहे चली यहाँ, साड़ी लेके नहीं पहुँची है। का करी, आवत रहे जल्दी, टेढ़े टेढ़े ना चली था। और जल्दी जल्दी हम कहे, जल्दी जल्दी चली, जल्दी, वही अगवा गिरे, बाहर आ गया, गोड़वा टेढ़ अच्छा, हो गया। पनिया पीबू ला? नहीं, रहाई दे, अब जिन पियाओ भैया, तहार पानी उनी बहुत नीक देत यहाँ, पानी उनी भिगोई डावत यहाँ धई के एकदम। अब ना पीबू? नहीं। अच्छा। हाँ, हम ना पीबे। और केहू है ना का घर है? केहू ना बाटे, मैं अकेला ही। तू ही अकेली है? हाँ। चला ठीक है फिर भैया मोरे, तू ही अकेली है। का बताई तू कहे हमको देखे आला हूँ। आ तोहका देखे तो आई। कभी देखे चली जाबू का? का बताई, तू तो टपाटप मुँह लड़ावत या देखावती ना है मुँह ना वो अपन। आज जब मुँह ना देखबू तो देखाब कि ऐसे देखाई दे। देखा दे मुँह ना अपन दे। अरे मोरी माई, ये तो जैसे खौहात या जैसे शेर, शेरनी है का ते? का वो मौसी देखबू ना का? रहाई दिया, हमका जिन देखावा भैया मोरे। इतनी तो दौड़त ही जैसे लगता खाई लेबू। ठीक है, जिन देखा हम जात ही, जब हम भी यहीं देखा एक बार देखी मुँह तो देख। या, या। अरे मोरे देख लू? माई, हाँ रे, ये बहुत देखाइत नाहीं अब। सही में बहुत जितना तारीफ करे उतनी नीक है तू। हाँ। नीक है ना? जा फिर। जात ही फिर। अब पानी उनी ले जा। लीन जाई? लेके आए हैं यहाँ पियावे गाय गोरू भैंस के जैसे। सही में जितनी तारीफ करे उतनी नीक ही है। अच्छी है।